तोहका जवन कहे, तू फोन के अपने भैया से दाग दिहू। बाबू, छोड़ दे, बहुत पिरात आ बरवा। चिमटा लाओ तो। बाबू, फिर तावा पीढ़ा बेलना लागे। का होए रे? रोटी सेकबे? लाल कइके लाओ। तो ऐस बोला ना। बाबू, कहत ही छोड़ दे, हमरे भैया दइ देइहैं तो। ले बाबू। ई का के है रे? बाबू, नाखूनी से लाल करे है। देख साले नहीं के, तोहका कह रहे आगे से लाल करे क्या? आराम से। दुलहिन, ए दुलहिन। का बा बाबू? हियाँ आवा तो। तनी बाबू। का बाबू? का भा, शादी बाद तो तोरे भैया कह रहे हैं 5 लाख नगद और बुलेट दे क्या? बाबू, 1 लाख के व्यवस्था भैया हमरे करे रहन, लेकिन भाभी के हमरे ऑपरेशन होइ गयो, ओमन सारा पैसवा लाग गा। हम कुछ ना जानित, अपने भैया कह दे 5 लाख नगद और बुलेट दे दे, ना तो रहे न देब। हाँ बाबू, हमरे दूसरे के जंगरे कूदत हैं। का कहे? ये तो कहे बाबू, दूसरे के जंगरे कूदत है। मुँह कम चलावा। अगर तोहका हियाँ रहे के है, हमका 5 लाख रुपया बुलेट चाही 2 दिन के अंदर, ना तो एक दुइ तीन होइ जा। बाबू, ओका एक दुइ तीन ना कहती, नौ दुइ 11 होइ जाए। साले मुँह बंद के रहा, नहीं मारा भीषण तमाचा। बाप के या? बाबू, अपने बाप पूछे तक हमरे। साले मुँह अब तू बंदे के रहा, बिल्कुल बता देते ही। बाबू, कहत ही। का? बाबू, एक दिन अपने भैया के लगे हम फोन केहे रहे, कहेन, "दीदी, बियाहे में इतना खर्चा होइ गया है, अबे पैसा दे बिना है ना है।" का खर्चा केहे रहन तोरे भैया? ढंग से हमरे बराती के सेवा पानी ना कर पाए रहन। बताओ, तो उनसे ज्यादा तो हम खर्चा करे रहे, 10 लाख रुपया। 10 लाख कहाँ खर्चा करे रहे बाबू, 1.5-2 लाख खर्चा करे रहे। तू ज्यादा मुँह चलावत गया, तो कहे मुँह बंद कर लूँ ना, हैं? चलो ठीक है बाबू, एक दाईं फोन के बताए दे फिर अपने भैया से। हाँ, बताए दू, 2 दिन के अंदर आ जाए के चाहिए। ए, का भा तोका? कुछ ना। कुछ ना तो कैसे भौंका मुँह निकाल ले, बतउबू? तोरे बाबू जो ना। हमरे बाबू जो ना, का करे में बाबू? कहत हाँ, अपने भैया कह दे 5 लाख रुपया बुलेट गाड़ी लाके दे दे, ना हियाँ रहे के ना बा तोका। तो फिर का भा, फिर का बतलानू ना हुआ? भैया से अपने बतलाने है, कहत हाँ, दीदी अबे व्यवस्था ना बा, का करी हम? का करी बतावा, हम रही कि जाई फिर? रुका, चलते देखा, हम बाबू से बात कर लेते हैं। ई बार कहत रहे, "चला, चला परदेस हमका लिया," एक तो नाही, बहुत लव मैरिज करत रहा, कहा, "हमरे बाबू बहुत नीक हैं।" अच्छा रुका, हम बाबू से बात करत ही। अरे तो चला, हियाँ बैठी का करे रहबू, चला। हम ना जाब, जा तू बतलाए ले। कहो बाबू, बाबू कहाँ बाटे, बाहर निकले बाबू। का हुआ रे, चिल्लाता है ऊंची आवाज में? बाबू कहते भैंसिया हेमू लइ जाई, हेमू लइ जाई। कबे जब भैंस छोड़े गए तो इतना ताम काहे बोला होता है? अरे बाबू, हम तउआत रहे, मतलब तू मेरे मेहरारू दहेज में परेशान करता है। तउआई न त का करी, तोरे बियाह में जब इतना खर्चवा कह रहे, तब तो उनका भाई कह रहन 5 लाख रुपया बुलेट देब बियाह बाद। उहे निहा दिहान झोली में ना सलाई में डेरा और ससुराल में हमरे दहेज हेरा। जबान लड़बू बाप से, बाप से जबान लड़बू? अरे? बाप से जबान लड़बू तू? ई भी ना तो जानते हो इतना बड़ा की नहीं हम। अरे तो बाबू, हम कहत ही अगला गरीब है, ना दे पावत है तो काहे इतना तू परेशान होता है? हम कुछ ना जानित, हमका चाही चाही। तू अपने बियाह में का पाए रहा फिर? अरे तो यार, हमार बियाह बहुत पहले भा रहन, गजलैया में, तब 1 रुपया 2 रुपया में हो जात रहन बियाह। हमरे बियाह के लगाया तू? हाँ, बता, बता, ये झुग्गी टुग्गी रह गया है, आज तक कुछ बना ना पाया। और हमरे ससुराल में तोका कहत ही दहेज चाही। अरे तो बुढ़ाई जाए हम बनाउब कि तू बनउबू कमाए के? तब तो ही मेहरारू साथ ही पड़ा है, यो ना परदेस चला जाए कमाए। वह मुँह देखत पड़ा रहा घर में बस। जब तू नहीं जाए पाया, देखत रहा चेहरा, तो का करी, हम कहाँ जाए पाऊ? आई तोहरे बेटुए। साले, मुँह लड़ाबो तू, हाँ? मुँह लड़ाबो बे हमसे, हाँ? निकल भाई, छोड़, लग भाग। दीदी, दीदी हो, कहाँ गए सब, दिखात नाहीं न घर। आ गया भैया। हाँ दीदी, आइए। कहाँ बा बुढ़वा सार? बताओ, बताई हम ओका। भैया वहीं धान निरावे गा हैं। चला तो इनका भाई सारी मस्तिया ढील कर दी थी हम। रख के आओ बर्तन जल्दी तो। ठीक है भैया। ज्यादा बढ़िया है सब, दहेज चाहिए इनका सबका, हमरे बहिनी के परेशान करी हैं। भैया। हाँ दीदी। कहत ही चलत तो वहा, ज्यादा कुछ देख्या बोल्या जिन, ए बिना रहा हमका यही घरे में बाटे। सही कहत है दीदी, ये तो बतिये पड़ती है, तोहका जौने घरे में रहे का, नाहीं मारत मारत सारेन के हाथ गोड़ तोड़ दे। अच्छा बताओ दीदी, का जीजा कुछ ना बोलते हैं? नाही, का वो बोले, खुदे डरात रहत हन इनका सबका, उनहु के तो मारे दौड़त रहत हन हमेशा। इनका सबका हमहिन ठीक करब। बाबू, ई देखा दंवर आटे न। साले, ई दंवर न होय, धान उचार ले बाटू। तोका दंवर ना चिन्हात क्या है? हमका ना चिन्हात तो का करी? अरे जौन यही उचारे है, ई आटे दंवर, जौन तूने तोका बताए रहे। अरे तो एक्का तरह तो रहत है। ई करिया बा, उ भुअरिया है। बाबू नमस्ते। जयराम भैया। नमस्ते। बाबू, ई बताओ, हमरे बहिनिया के काहे तू सब परेशान करता है? काहे के ना परेशान करी? बियाहवा में काव कहे रहा? काव कहे रहे? कहे रहे बियाहे बाद 5 लाख रुपया बुलेट दे क्या? काहे ना देता है? अरे बाबू, व्यवस्था करत रहे, पर का करी, घर एक से एक आफत फाट परत है, ना हो पाइस जुगाड़। ओसी हमसी आफत से ना मतलब बा, हमका 5 लाख रुपया बुलेट चाही, ना तो हम ऐसे परेशान करब। ओहो, तू परेशान करबे, आए मनबे ना, पड़ जाते हमरे जीजा क बाप, नाही तो। काव नहीं, नहीं, काव, काव नहीं, बतावा, काव? धक्का जिनिन दे, बता देते, तोहार बुढ़ापा की इज्जत करते ही बस हम। नहीं, तू का करवइया, बताई दे ना। काल के लौंडी आए, हमका तू काव काव करता है? अब ढेर रोबाया जिन, हियाँ से जाए न पउबे, समझे? चला ठीक है, तोहका सबका बताई थी हम। जा, जवन उखाड़े उखाड़ ले आ। अरे बाबू, पहले तू दंवर उखाड़ा खेते का। तू ज्यादा जबान न लड़ावा करा। तो वो कहे तो बाबू, फिर दू ठे तीतिर खरीद दे, हम आप उहे लड़ावत रहा करी। दंवर उचार, दंवर उचार चुपचाप। आवा दीदी, चली, रहा दे, तोहका सबका हम ठंडवा दे। बाबू। काव? ठंडवा की बात करता है, हमका लगा तोहका बर्फ पे लेटाए। फिर तो हम चले लगना, काम करा पहले, उनका तो हम देख लेब। उचारा जल्दी जल्दी। कहत ही? हाँ। चला जाता परदेस और देस कमाए, तू कमाए उमाए लगता तो कई जान कुछ सही होइ जात हियाँ हालत सब। बे, हम परदेस जाब, हमका अच्छे न लागे हुआँ। तोहका अच्छा ना लागे तो तोहरे घरे वाला जस तरह हमका टॉर्चर करते ना, हम इस तरह हियाँ रह हुए ना पाउब, बताए देत ही। अरे तो रक्षाबंधन बाद फिर चला जाब हम। हाँ, रक्षाबंधन बाद जुगाड़ कइले पैसा कौड़ी कतहूँ से टिकट उकट के, अब जा कमाओ मा। चलो ठीक है, देखा हम जाते हैं, एक दो दिन काम कर ली तब तक। तू ना रहबे भाई, हमका फिर सब परेशान करिहैं तो। तो का करी, यहीं पड़ा रही हम? न कमाबे तब हो ना चले, जा फिर देखा कमा कतहूँ, का बताई। तोहका जवन कहे, तू फोन के अपने भैया से दाग दिहू। बाबू छोड़ दे, बहुत पिरात आ बरवा। चिमटा लाओ तो। बाबू फिर तावा पीढ़ा बेलना लागे। का होए रे? रोटी सेकबे? लाल के लाओ। तो ऐस बोला ना। बाबू कहत ही छोड़ दे, हम भैया हमरा फोन करे रहे तो बताए, फोन ना करे रहे। नहीं, तू आजकल ज्यादा बढ़ गया है। तू कह रहा बता दो अपने भैया से। का करता है रे? जल्दी लाओ। बाबू अबे लाल करती, बस ये लइके उते यही। बाबू कहत ही छोड़ दे, हमरे भैया दई दइहैं तो। ले बाबू। ई का के है रे? बाबू नाखूनी से लाल करे है। 10 साल नहीं के तोहका कह रहे आगे से लाल करे क्या? तो एक काम करे बाबू, ऐसे छुआए दे, बाद में लाल कर लीन जाए। ये छुआए का होए? अरे बाबू, जब लाल कर ले तो हम लाभ कैसे न? पता लगा था, तोसे कुछ ना होए। चलो तोका हम घरन बताई। अरे बाबू, चल। छोड़ दे, कहत ही। चल जल्दी। पगलुआ रे, हे पगलुआ। का बाबू? हाँ, तो ये अपने घरे पुलिस आवत है, हम जात ही लुकाए, बताए जिन। जा। कोई है घर में? क्या नाम है तुम्हारा? साहब, हमारा नाम पग्गल है। तुम्हारा बाप किधर है? साहब, वो तो घर में नाहीं है। नहीं है घर पे? नाहीं है। ये हाथ का इशारा किधर कर रहा है बे? अरे साहब, नाहीं है, जब बता दी सही सही। एक मिनट। का भगवती? ओ भगवती! साला कहाँ छुप गया है? ओ साला इधर बैठा, चल निकल, निकल। हट। साले, चल बताता हूँ। हट। साले, चर्बी ज्यादा हो गई है तुम्हारे अंदर। नहीं साहब। ये बताओ, इनकी दीदी को परेशान क्यों करते हो तुम? नहीं साहब, हम तो कुछ नहीं परेशान करित, बनवत खात बाटी बिंदास। अच्छा, ये बताओ, 5 लाख रुपए और एक बुलेट गाड़ी किसको चाहिए? अरे साहब, का बात किहा, बुढ़ाई दाएं हम बुलेट चढ़ब? हम दहेज के खिलाफ हई। ये तो बोल रहे हैं दहेज के खिलाफ हैं। अरे नाही साहेब, मारे पीटे हैं, घर से बहिया दे, हमार बहिन जाए गाँव में रहत है दूसरे के यहाँ। अच्छा, पगलवा तैं बताबे। साहब, हम तो पागल ही, हमका का पता है? अरे साले। ए, साहब, बतावा दी साहब, हम जौन बताउब सब एकदम सही सही बताउब। हाँ, साहब। बोल जल्दी। साहब, हमरे बाबू एक नंबर लालची इंसान है साहब। अब इनके पास है फूटी कौड़ी ना रहत। अब साहब जानता है, हमरे भौजी के भैया कहे रहेन है, शादी बाद 5 लाख रुपया और बुलेट दे के, वह देत ना रहेन तो बहुत परेशान करते हैं साहब। साले झूठ बोल रहा है, झूठ बोल रहा है। ना, नहीं साहब। साहब। लालची। साहब, एक बात और। बताओ। जब हमरे भैया के शादी होत रहा ना, हाँ, तो हमरे घर दुआर रहा ना, ये मड़ई, ये झुग्गी सुग्गी है, हाँ, तो बड़के चाचा पक्का घर देखा के शादी करे रहेन हैं। साले झूठ बोल बोल काम करता है, हाँ? साहब, माफ कर दे। साहब, हमार कौनो गलती नहीं, सब इन्हीं गलती है साहब। अब बियाह में 2 लाख खर्चा के बताइए, 10 लाख खर्चा करे ही। का बे? तू भी परेशान करता है? नहीं साहब, हम हचकउआ प्यार करी थे इनसे। ये हचकउआ प्यार क्या है बे? साहब, हचकउआ। चुप! फालतू परेशान कर रहा है हमें। ये बताओ बहन जी, ये तुमको परेशान करता है कि नहीं? नाही साहेब, ये ना परेशान करते। इन्हीं के सहारा से तो हियाँ हम बाटे। इन्हीं दुइ जने हमका परेशान करत हैं, लेकिन साहेब, इनहू गलती ना है ना, उनके डर के मारे हमका परेशान करत हैं। मतलब सारा फसाद की जड़ ये बुढ़ा है। साहेब जानता है, आज तो इतना मारेन ना, हमार बार और खूब उचारेन, हमरे चिमटा उमटा लाल के कुछ छुगाए दे। साहब, मैं तो कहता हूँ जड़ को काट दिया जाए। फालतू बोलो मत, ठीक है, बीच में। क्यों बे, किस हाथ से चिमटा छुआ रहे थे, हैं? हट! इसी हाथ से, हैं? तोड़े? नहीं साहब, तोड़ देबे त बुढ़ापा में हड्डी न जुड़े। बुढ़ापा में हड्डी नहीं जुड़ेगी, तो सोच समझ के काम करना चाहिए। किसी की बहन बेटी को ऐसे परेशान किया जाता है? साहब, मायू मारत रहन बहुत है। अरे, चलो थाने चलो, अभी बताते हैं तुमको। हाँ, हम सब कुछ। साहब। हाँ। हमारे आपसे हाथ जोड़ विनती है, बाबू के हमरे लइत जाता है, हाँ, इनका काला पानी की सजा होए के चाहिए। तुम इनके बेटे हो? हाँ साहब। चलो ठीक है, गवाही तुम्हारी ही लगेगी, ठीक है? ठीक है साहब। चट। साहब, छोड़ दे। चट। अब दोबारा गलती ना होई। साहेब हो। गलती क्या? हम लोग कहते दो चार हाथ दे दे, सही रहे। अभी क्या कर रहे हैं हम यहाँ पे? चट। ठीक है दीदी, हम जाते हैं। चलो ठीक है भैया। का भा हो, तू ना गया? अरे, तो हम का करे जाई? तुहू तो रहत है उन्हीं के साथे साथे। अरे यार, बाबू जबरदस्ती हमका कहत रहत हैं। जबरदस्ती कहत रहत हैं। अब के हमका परेशान जिन करा ना, अब की तुहू कैसे फंसाए देब, हम चला जावे तुहू जेल। चला घरा चली, फिर चली उन्हीं घरा। अरे अब तो गए ना, अब तो चला घरे, अब का दिक्कत यह है? चला फिर। तो भैया रे, आप सबका ये वीडियो हमारा कैसे लगा? तो वीडियो भैया हम सब बनावत रहे बहुत सीरियस मैटर पे, दहेज के ऊपर, लेकिन हम कहे थोड़ बहुत कॉमेडी दे दीन जाए ताकि आप सबका एंटरटेनमेंट हो जाए, कॉमेडी मतलब मजा आ जाए हमें। और भैया जानता है, आजकल अपने समाज में ऐसा बहुत लोग हैं जौन दहेज के लोभी हैं, मतलब घर दूसरे के देखाई दें और अपन तो पास कुछ ना है ना, लेकिन घर दूसरे देखाई के अपने बेटवा के बियाह कर लेथिन कि हाँ, हमारा घर ही आटे, हम इतना कमाइत है। और हम तो कहत ही भैया जानता है, ये सब भैया सबको बंद करा दहेज लेब, जानता है कि नाहीं? अरे अगले के बिटिया के मतलब अपने घरे लउबो करा, तोका इतना सामानो दे, तबो साले के बिटिया के परेशान करा। वही जगह अगर मान लिया उनके बिटिया के परेशान कीन जाए तो? तो कैसे न होए भैया, सही है बात। सोचा अगला जैसे मान ला ये परेशान करता है दूसरे बिटिया का, कल का अगर हिनहु के बिटिया कोई परेशान करे तो कैसे लागे? इनका तो गिराए के, अरे तोका ना है मतलब यार। मतलब मारे, मतलब परेशान करे। एक चीज और जान ले भैया, कितनो गलत कइ ल्या, जान ले ओकर नतीजा तोका एक न एक दिन पकड़ा जाबे, कि जान ले का होत ही। सही है कि ना हो? गलत के जान ले एक न एक दिन पकड़ा जइहें, मारो जइहें। और कुछ कहा चाहता हो लम्बरदार तू? का हम कहे जाए, बस दहेज बंद करत जाए। बिल्कुल भैया, बंद करत जाए। और बढ़िया से अब राखी के त्योहार, आज बढ़िया मिठाई खात जा दबाई के। हमारे एक देखते यहाँ रास्ता कैसे ना है, बन ना पाए भैया, ही न बन पाए कभो। अब आप सबका आशीर्वाद रहे, जब हम प्रधान बनब तबे बने, ठीक है। अब वीडियो एंड करते ही भैया, अगर आप सबका अच्छा लगा हो भैया, प्यारा प्यारा कमेंट करत जाए, अपन सुझाव देत जाए और शेयर कर जाए। धन्यवाद भैया, बाय बाय, जय हिंद, जय भारत।